पंचो, राम राम। देखा, आजकल बिना मोबाइल के केहू कामइ नाहीं चलत बा। हर हाथे मोबाइल बा। हाल हियाँ तक पहुँच गई बा कि एक जने के जमराज लइ गएन, लइ गएन ऊपर। त कहेन कि बताओ भइया, तोहका हम स्वर्ग में लइ चली कि नरक में? कहेन, हे प्रभु, बस एतना करता कि पृथ्वी लोक से हमार उहे मोबाइल और चार्जर मंगवाए द, पुन चाहे जहाँ लइ चला, कौनो फर्क नाहीं पड़त। त ई हालत बाटे। सुना आप लोगन के एक ठी सीधे सीधे कविता सुनावत है मोबाइल पर कि जब आए मोबाइल लोग कहेन कि समय खूब अब बचा करे, घर बैठे लइ ला समाचार, रिश्ता नाता न जाए परे। और ठीक ही बात है। अब रहै दुपहरी की चाहे अब रात के 12 बजा रहै, समय बचा बा तबै त कलुआ मोबाइल में लगाया है। खूब समय बचा। अब लड़िकन के का मतलब बा चांद सितारा तरई से? हम बचे बचपने में चंदा मामा और तरई, कहाँ कहाँ ध्रुव तारा, इहे देखत रहे। मुला अब लड़िकन के का मतलब बा चांद सितारा तरई से? रात क 1 बजत बा, कलुआ करत बा चैटिंग कलुई से। बाप क आहट मिली, समझेस कि बाबू आवत हैं। बाप क आहट मिली, मोबाइल धइ के चित्तई परिगा कलुआ। और ढील लिहेस सांस कि लागइ जैसे एकदम मरिगा कलुआ। हर लड़िकन के यही हाल बा भइया। अइसन लइका कहइँ रात भर हमका मीठी नींद न आवइ। मोबाइल में लगा रहत ही दिन भर, रात के 1 बजे तक, कहत हिन हमका बढ़िया नींद ना, मीठी नींद नाहीं आवत। अइसन लइका कहइँ कि रात भर हमका मीठी नींद न आवइ। आए मीठी नींद, दुई मुट्ठी बिस्तर पर चीनी भोहरावइ। मीठी नींद आए, फार्मूला ई अपनाए ले। अइसन नशा मोबाइल का भा, अब न सुधारे हाल ई सुधरई। आ कुछ के अइसन चढ़ा, मोबाइल सुने बिना लैटरिन न उतरई। हाल खराब बा, लैटरिन बजत बा भइया। पति खात बा, एक दृश्य देखावत है। पति खात बा, पत्नी सेंक के गरमई गरम देत बा रोटी। पति खात बा, पत्नी सेंक के गरमई गरम देत बा रोटी। कहेस पति गुस्साई के काटब तोहका अबहीं बोटिन बोटी। कहे तेरी ऐसी की तैसी में गुस्साई के कहै लाग कि कितनी बेरी मना किहा कि खाना जब भी बनावा करतई, ध्यान दिहा कर बनवई पर, ये मोबाइल न चलावा करतई। कितनी दाईं मना किहा कि खाई के बनवत रहत है तो बनवबई किहा कर, वहीं पर ध्यान लगाव, मोबाइल चलावत रहत है। मगर बात का मनबे, तोका मोबाइल का नशा चढ़ा बा। चीख के गुन खुद देख ले आपन, दाली में नमकई न परा बा। पत्नी बोली, खुद सुधरा ना, हमका तू सिखलावत बाट। पत्नी बोली कि खुद सुधरा ना, कहत है नमक नाहीं ना दाली में। पत्नी बोली कि खुद सुधरा ना, हमका तू सिखलावत बाट। खात हया दाएं से मोबाइल बाएं हाथ चलावत बाटे, आपन गुन सहूर न देखबे। नमक जनाए का तोहका, लग जातई आग जवानी में। रोटी तोड़ के बोरत बाटे तू लोटा के पानी में। कहत है नमक नाहीं न। एक दूसर दृश्य देखावत है। हालत त ई बाटे कि भइया आजकल गूगल पे होइ रहा बा। अब समझ ले कि कहूँ जात है, हाँ, पूरा परिवार लइके चरपहिया गाड़ी से जात है, बीच में कहूँ ढाबा पर खाना खाया, अब हुआँ नेटवर्क ही नाहीं ना, तब कैसे पे करबे? हाँ, तब वो होटल मलिकवा कहे कि बर्तन माज, बर्तन माजे के परे, नाहीं त कैश पैसा कुछ नगद लिहे रहा करा जेबा में। एक ठे दृश्य देखा, रही पार्टी हॉल में मनई खात रहेन, बतलात रहेन। आजकल बुफे सिस्टम बाटे, सब जगह यही होत कि रही पार्टी हॉल में मनई खात रहेन, बतलात रहेन। केहर बा ऊ, ऊ केहर लगा बा, पूछत आवत जात रहेन। चाउमीन के काउंटर केहर बा, केहर बादाम वाला हलुआ बा, हाँ, पिज्जा केहर बा, सब कि केहर बा, ऊ केहर लगा बा, पूछत आवत जात रहेन। कुछ लेत रहें, कुछ खात रहें, मुला रहै नजर मोबाइल पर। कुछ लेत रहें, कुछ खात रहें, मुला रहै नजर मोबाइल पर। केहू खात खात की जात रहै, मुला रहै नजर मोबाइल पर। मोबाइल पर नजर बा, खात हैं एहर से ओहर। एक जन चलेन मोबाइल देखत, मक्खन चुपरत रोटी में। एक जन चलेन मोबाइल देखत, मक्खन चुपरत रोटी में। उनके बेल्ट क बक्कल फंस गया नेताजी के धोती में। फंसा त अइसन फंसा कि धोती खुल गई अउ फंस गई इज्जत। फंसा त अइसन फंसा कि धोती खुल गई अउ फंस गई इज्जत। इज्जत फंसी त केहू दौड़ा अउ बत्ती दिहेस बुझाई तुरत कि नेताजी के इज्जत रह जाई। झट से बैठेन नेताजी, बगले स्टूल उहीं एक धरा रहा। अंदाज के बैठेन, बत्ती बुझी। झट से बैठेन नेताजी, बगले स्टूल उहीं एक धरा रहा। स्टूल समझ के बैठेन, मुला गमला उ नागफनी क रहा। बैठतै मामिला भा गड़बड़, नेताजी जोर से चिल्लानेन। झटका से उठेन तब वेटर के डोंगा से जाए के टकरानेन। ई मोबाइल के चक्कर, बैठेन त नागफनी के गमला पर बैठ गएन, सोचेन स्टूल है, अब का करें, बैठते ही मान चिल्लानेन और उठेन तो वो रसादार सब्जी लेके जात रहा वेटर डोंगा में भर के। झटका से उठेन तब वेटर के डोंगा से जाए के टकरानेन। धक्का से वेटर डगमगान, पुन जवन न चाहे उहै भवा। तीखी सब्जी से भरा डोंगा, डोंगा नेतै पर पलट गवा। अब पहिलन से हालत बनी रही, डोंगा पलटा त और बनी। रस गिरा त ओहरई गिरा, जेहर ऊ काम किहे रही नागफनी। ओहरई गिरा। नेताजी लगे करई भंगड़ा, कत्थक, ब्रेक डांस, भरतनाट्यम। मुँह ढाँपि हँसैं सब, नेताजी नाचैं बेताला बेसरगम। तब कहत हई कि लड़िकऊ, तू एसे बच के रह, मोबाइल बहुत नचावत बा। लड़िकऊ, तू एसे बच के रहा, मोबाइल बहुत नचावत बा। कहूँ जान जात बा सेल्फी में, गड्ढा मा कहूँ गिरावत बा। लड़िकऊ, तू एसे बच के रह, मोबाइल बहुत नचावत बा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। पंचव, राम राम।